हाँ, आप काम करवा लीजिए, बाकी हम आकर दे। अरे भाई, थोड़ा हटो यार, थोड़ा काम है, जाना है। रुको जरा, बात हो रही है, बात कर लें जाए। अरे यार, बात करो चाहे जौन करो, हमको बता रहे हैं ना, हमको काम है, जाना है हमको। रुको, कह रहे हैं, बात चल रही है ना हमारी। हल्के में ले रहे हो का? पहचानते नहीं हम? अज्जू भाई के आदमी है। यार, अज्जू भाई के आदमी हो, चाहे जिसके आदमी हो, पहले हटो यहाँ से, हटो, हटो, जाओ, जिसको बुलाना है बुला लो, जाओ। अच्छा रुको, हिम्मत है तो रुको, अज्जू भाई को अभी फोन कर हम रहे हैं। रुक रहे हैं, यहीं पर हैं। हाँ, रुको, अज्जू भाई फोन कर रहे हैं। हेलो अज्जू भाई, इधर लड़ाई हो गई है। हाँ, हाँ, पता नहीं कोई कौन है। अरे, आपका नाम हम बताए तब भी मारे हैं। हाँ, बताए हैं कि अज्जू भाई के आदमी हैं, फिर भी मारे हैं। ठीक है, ठीक है, आइए, जल्दी से आइए। 10 years later. आधा घंटा हमको यहाँ पर बैठे हो गया, अभी आए नहीं तुम्हारे अज्जू भाई। आ रहे हैं यार। अरे बुलाओ यार उनको, हमें कहीं जाना है, देर हो रही है हमको। अरे आ गए यार, बैठो। का हुआ बे? कहाँ लफड़ा खड़ा कर दिए हो तुम? अरे भाई, यही दो चिल्लर हैं। तुम इनको बताया नहीं कि हुकुम का इक्का और अज्जू भाई का मुक्का पड़ता है तो इंसान उठता नहीं, उठ जाता है। भैया प्रणाम। यही है तुम्हारे अज्जू भाई? हाँ। क्यों? माता फेर कल ही कमाने गए मुंबई और आज से तुम करने लगे गुंडई? अरे नहीं भैया, हम तो यहीं जा रहे थे, हम तो इनको जानते भी नहीं। आओ चलो, जामुन वामुन खा गया। कौन हो बे तुम? का पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हो। निकलो यहाँ से, हटो। चलो भैया, हम लोग चलते हैं जामुन खा के आपसे। मेरे तो एल लग गए, मेरे तो एल लग गए।